हाली हाली घरे जाई, हमरे बहिनी का फोन आवा रहा है बम्बई वाली का, आवत है बहिनी एक आध महीना हियाँ घूमे टहरे खातिर। अब बताओ भला, अब हम का करी दादा, पतोहिया का का करी हम अपने? जाए तो बहिनी छोटकी से कहबे कुल संभारे, आपन बताइ देई छोटकी से। छोटकी तो जनते है हमरे बम्बई वाले, जौन है बहिनी कह दतिया बहिनी हो। हाँ नाहीं तो का है, ब्याह हम बलायन नहीं बहिनी। अब जौन हवे आवत है पतोहिया से मिले, एक महीना आवत है हमरे पतोहिया सेवा करवावे। अब का बताई उनका, का कहबे उनका बहिनी, जब पतोहिया का हमरे यह मेर देखिहैं तो। अरे ए छोटकी, छोटकी रे। अरे बड़कई जिज्जी, का भवा तुमका, जौन हवा एतना तेजे तेजे भगते आवत हो, का होई गवा? अरे बहिनी, का बताई, थोरे घसिया काटेन भाग्यन हुआँ से, हमरे बम्बई वाली बहिनी का फोन आई गवा रहा है। अब बहिनी एक महीना खातिर आवत है हियाँ, हमरे अपने खिया जौन हवे घूमे टहरे। अब का होई बड़कई जिज्जी? अब है एक महीना खातिर तुम्हरे बहिनी हियाँ रहिहैं? अरे मोरी मैया हो, तो पतोहिया का अपने तुम का करिहा बड़कई जिज्जी? ए बहिनी, वह तो दिक्कत है, भाग्यन भगतै भाग्यन बहिनी, घास वास जौन किंचभ काटे रहिन लइकै। हाँ, नाहीं तो नैहरे पठाई देई तो नहीं बनत है बहिनी, काहे से बियाहे में तो आए नहीं रही, उनका बलायन नहीं रहन हम। पतोहिया के हमरे यह मेर सहूर गुण है बहिनी, का बताई हम अब। जौन है एक महीना ले रहिहैं बहिनी, बड़ा हमें दिक्कत होत है, अब का करी, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। तब बड़कई जिज्जी एक काम करा ना, जौन हवे ना हुआ, जौन है पतोहिया का पठाई दिया नैहरे, जब जौन तुम्हरे बहिनी के जाए के होई जौने दिना, वही दिना बलाइ लिहो 1 घंटा 2 घंटा पहिले आपन मिल लिहैं। हाँ, नाहीं तो बड़कई जिज्जी हुआँ तो बहुत बोलिहैं तुम्हरे बहिनी जौन हवे। ए बहिनी, नैहरे पठाई दिया तब तो और बोलिहैं, कहिहैं हम आवत रहे तुमका पता है तो तू पतोहिया के नैहरे काहे पठाई दिहा है? आ जुरतै जौन है बलवइहैं नैहरे से, तो जौन है बहिनी एह मेर देखे तो और जान जइहैं कि हमसे छुपावत जाती हैं। अब बताओ भला का करी? एक काम कीन जाई, जो कौनो टहल वहल हमरे पतोहिया से कहिहैं, तो चाहे तुम कराइ लिहो चुप्पे से, चाहे हम कराइ लीन करबे, ठीक है? आ एक जनी जब बहिनी लगे बैठी रहिहै तो जाने न पइहैं। का भा रे अम्मा, काहे एतना परेशान है दोनों जनी, हम, तू और चाची? अरे बेटा, परेशान न होई त का करी? तुम्हरे बम्बई वाली मौसी आवत हैं तुम्हरे मेहरारू से मिले। अब बताओ भला, अब का कीन जाए? अब वह एक महीना ले रहिहैं, एक आध रोज नहीं, एक महीना। ई का कहत है अम्मा? बम्बई वाली मौसी हियाँ एक महीना रहिहैं, हमरे मेहरारू का देखे आवत है। अब का होई अम्मा हो, अब का कीन जाए? ओ तो जौन हवे एह मेर इनका देखिहैं तो बहुत बोलिहैं। अरे बेटवा, तुम टेंशन न लियो, हमहू तुम्हार चाची संभाल लेब कौनी मेर। हाँ, नाहीं तो अब जने पतोहिया का समझाई देत है कि मौसी सास उनका आवत है, उनके सामने तनिका चुप रहिहैं, कम बोलिहैं, जौन हवे, जौन कहिहैं वत्ते भर करिहैं, उससे आगे कुछ करिहैं ना। अब हवा सासू अम्मा, ई मुँह बाए काहे खड़ा है? रसगुल्ला रसगुल्ला खाबे हैं का? ए दुलहिन, तुमसे एक बात कही, तुम्हरे जौन है बम्बई वाली मौसी सास आवत हैं, जौन है उनके सामने तिनका सीध कायदा से रहो, ठीक है? ज्यादा कुछ ना बोलो, जत्ता तुमसे काम कहा जाए, वत्ता काम करो, अपने मन से एक्कहु काम ना करा करो, ठीक है? ठीक है सासू अम्मा, हम कुछ ना बोलबे मौसी के आगे। आ जौन हवे जत्ता तुम कहियो वत्ते काम करबे, एक्को काम ज्यादा ना करबे, चाहे जत्ता कहा करी हमसे, एक्को काम ज्यादा ना करबे, जत्ता तुम कहियो खाली वत्ते हम करबे, ठीक है? हाँ दुलहिन, ठीक है। आ जनी का ध्यान रखे रहे, जत्ता हम कहबे वतना करा करो, ठीक है? अरे मोटकी बहिनिया, ए मोटकी बहिनिया। अरे छोटकी, चल, चल देख, हमार बहिनी आई गई, हमका लागत गोहरौती हमें। चला बहिनी, नहीं तो अब्बा जान दादा, वहू खातिर आफत आई जाई। कहिहैं फोन करके बता दे रहे तो सब जने घर के अंदर का करत रहे, बहरवा नहीं रहे को जनी। बहिनी नहीं न का बहिनी, एक आफत आई गई, आफत यह जान लियो, वही एक महीना रहिहैं दादा, हम तो इनसे बच के रहबे, है नाहीं तो। जाई देखी जाए, हमहू सब जनी अत्ता काहे डराए रही हमें, कि बित कहे मौसी सास हमरे। अरे दीदी नमस्ते। हाँ नमस्ते नमस्ते। फोन कइके तुमका बताइ दिहे रहिन है, तब सब जनी घर मा घुसर के बैठी हो। अत्ती देर से हम खड़ी हन हियाँ। अरे दीदी, तुम्हारा फोन आवत, हम कुल इंतजाम करे लागे ना, चाय नाश्ता का कुल। हम कहने जौन हवे अपन कइ दी भाई, तुम्हारा आवत थकी हारी रही हो, तो फिर जौन हवे आराम करे के तुरंते चाही। काहे बहिनी, तुमहिन का करे के परत है का? पतोहिया कहाँ है तुम्हार? उ नहीं देखाई पड़ रही है, का कइ रही हवे? पतोहिया तुम्हार कुछ नहीं करत रहत है का? अरे नाही दीदी, हमका कुछ नहीं करे के परत है, सगरी टहल पतोहिया करत है, लेकिन का है किंचा हम कहन तुम पहली बार आए रही हो, पतोहिया भाई तुमसे नहीं मिली है, तो हम कहन किंचा बता दी कि तुमका का पसंद है, का नहीं पसंद है, तो वह कुल बतावत है और कुल बनाए चुनाए पतोहिया है। दीदी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। मौसी, पाए लागी। अरे वाह बेटवा, अब तो तुमसे झुका नहीं जा रहा है मौसी के गोड़न। हैं? बताओ भला, आजकल के लड़कन के जौन है पैर छुए के ना कहा, बस दूरिन से पैलगी कइ लिहे, वह उत्ता बहुत है, नहीं तो वह नहीं करा चाहते आजकल के लड़के। अरे मौसी, ई कौना बिटिया कपड़ा पहिन के चली आई है का? मोटकी, यह पतोहिया तुम्हरे सहूर संस्कार आए, आए? बताओ भला, हमरे कपड़ा देखो के मजाक उड़ाए रही है। इका ऊ नहीं, हमें पता नहीं है आजकल के फैशन के बारे में। अरे पतोहिया, तुमका समझाए रहन ना कि ज्यादा कुछ न बोले, तो बिना मतलब का काहे बतकही कइ रही, ऊ फैशन आए। तुम्हरे मौसी बम्बई में रहत है, बम्बई शहर में सब ऐसे कपड़ा उपड़ा पहिनत है। अच्छा, अच्छा सासू अम्मा, ऊ बम्बई शहर में कपड़वा कम कम मिलत हवे, आए, छोट छोट। ए दीदी, तुम जौन हवे, चलो अंदर बैठो, चलो, थक गई होइहो खड़े खड़े, हाँ। आ जौन हवे, का कही जाता है, चलो, पतोहिया के बाती पे ध्यान न दियो उतना दीदी, ऊ मजाक करत है, मजाक करत है। हाँ ले मौसी, चाय। का रे मोटकी बहिनिया, ई जौन हवे खाली चाय बनवाए हो अपने पतोहिया से, और कुछ नहीं बनवाए नाश्ता में? का दुलहिन, ई चाय कप मा लइके आई हो, यह सहूर सीखे हो, प्लेट मा रख के लावे के रहा ना। अच्छा मौसी, अब ले ना प्लेट मा ले आई थे चाय, रुके रहो। दुलहिन, जा जौन है चाय के ट्रे मा प्लेट मा लइके आओ, आ जौन हवे नाश्ता वैसे साथे लिहे आयो जौन बनाए रहे, ठीक है? ठीक है सासू अम्मा, जाइत है। कहाँ से पाई गयो पतोहिया यह मेर तुम मोटका बहिनी? आय, बताओ भला, का तुम देख के ब्याह करियो अपने बेटवा का? कौनो सहूर हइये नहीं पतोहिया के, हाँ नहीं तो। अरे दीदी, ऐसा नहीं बात हवे, का है कि जौन हवे अब ओका शहर कहर के भाई कानून कायदा पता नहीं हवे। तुम बम्बई रहत हो, एकरे मारा उ जौन हवे वैसे चाय ले आई कप मा, हियाँ गाँवन मा सब वैसे के दे नहीं दियात है। उ तो कहा कप मा लइके आनी दीदी, यहाँ सब गिलासन मा दे दियात है चाय पिए खातिर। तो जौन हवे नहीं उतना भी जान पावत है, धीरे धीरे वह बता दिया तो सीख ही जाए। ए मौसी, प्लेटे मांगी रहा चाहिए, यह देखो प्लेटे मा ले आयन। ए मौसी, वैसे एक बात बताई, तुम बम्बई मा रहतु हो, लेकिन अदतिया जौन है गाँव वाली है एकदम, हाँ नहीं तो प्लेटे मा सही मौसी चाय पिए जौन मजा आवत, बढ़िया सुर्र सुर्र पियो कई के, जौन मजा आवत कुछ कहे के नहीं। कप मा मौसी चाय पियो, वहन मुँह जरी जात है, चाहिए मुँह तक नहीं जात है, हाँ नहीं तो। का रे मोटकी बहिनिया, ई यह पतोहिया तुमका दुनिया मा मिली है, और कौनो तुमका पतोह नहीं मिली रहे? बताओ भला, ई अत्ता नीक लड़िका, आ तुम इतन के जौन हो के तई मेहरारू ढूंढ के लायु है। ए सासू अम्मा, हमरे साथे इतना बड़ा धोखा काहे करी तुम? बताओ भला, मौसी का कहती हमें? का मौसी कहती हमें? का कहती हैं तुमका? तुम ई रुआवे काहे लागी हो? बताओ भला, का कहे ना मौसी? तुम्हरे सहूर नहीं है वही? कप मा चाय कहे ना मौसी कि कप टिरे मा लइके रही के लइके आओ। कैसे मनई शहरन मा देखतू नहीं, पिक्चरन मा नहीं देखतू का? कि कप प्लेट चाय रहत है, उमहन टिरे पे रखा रहत है। सासू अम्मा, मौसी जौन कहती कि दुनिया में तुमका यह पतुआ मिली रहे, तो दुनिया में और कौनो पतुआ रही तुम्हारे? पहले बता दियो हमका, हमार दूसर बियाह भवा का तुम्हारे बेटा के साथ, हम दूसर मेहरारू होए उनका है? हे भगवान, हे दयु, कहाँ रह्या तुम जौन हमका इतन का पतुआ दई दिहो दादा? अब का करी ददई? हाय रे मोरी मैया हो, ई त एक्कै हफ्ता मा आपन कुल देखाई दिहिस कला दादा, अब का करी? अरे मोरी मैया रे, कब कैसे समझाई हम? हे दुल्हनिया, तुम्हरे मौसी का कहे का मतलब है कि दुनिया मा अत्ती सुंदर पतुआ है और कोऊ का नहीं हवे, ठीक है? और दुनिया मा और कोनो पतुआ हमार नहीं रही है, समझा? तुमहिन तो हमार पहली और आखिरी पतुआ हो, हाँ नहीं तो हमरे बेटा खातिर कहत हैं, अत्ती सुंदर पतुआ है, तुमका, हमका मिलत ना। अब हमरे बड़कई जिज्जी गति के पगलई हैं, हाँ नहीं तो अब इतना बोलती नहीं रही, आ इनके बहिनी के हर बाती पर टोके वाली आदत ही रहे, तब ऐसे पतोहिया इनके करे बहिनी, तो बड़कई जिज्जी हमरे ऐसे पगलई हैं। नहीं मौसी सास, हम अत्ती सुंदर हन कि हमरे अत्ती सुंदर ई दुनिया मा और पतुआ नहीं हवे? हाँ, हाँ, दुल्हन, तुम अति सुंदर हो, उतना सुंदर दुनिया मा कोऊ नहीं। जाओ, जाओ, आपन तुम टहल करो जाए, ठीक है? का रे मोटकी बहिनिया, ई किहिबित के तुम बहिनी तुर पतुआ ले आयो दादा, इनके साथे कैसे तुम रहतू हवे? हैं? कैसे रही हो इनके साथे ददई? हम तो एक दिन न रह पाई, जौन इकर सहूर है, देखत ह बहिनी, हम तो कहन कप प्लेट मतलब हमें चाय मने धई के लेके को आवत जात है, तो कह देखब प्लेट में चाय अड़ुअल ले आई है, है नहीं तो। हम तो हियाँ बहिनी एक महीना रहे खातिर आएन है, हमका लागत है हम 15 दिन रह जाबे तो पगलाई जाबे। ई तुम्हरे न बस का है मटका कि तुम इनका बर्दाश्त कर पाए रही है। हमरे दुई ठो पतुआ हैं, देखत हो कि बीत रहत हैं, आए हो बम्बई देखे हो। हे छोटका बहिनी, जा जौन हवे पतोह साथे किंचा खाना में मदद कराई दिया तो, देख ले किंचा जा ढंग से तनिका तो, नहीं तो हम कुछ उल्टा सीधा कइ दिए तो। ठीक है बड़कई दीदी, जाइत है, जाइत है। अरे दीदी, जाए दिया, वो कुल धीरे धीरे सही होइ जाई। हाँ, नहीं तो जौन हवे अब हुआँ नैहरवा को बतावे वाला रहा नहीं, महतरिया तो रही नहीं इनके, तो जौन हवे बतावे वाला के रहा ना, धीरे धीरे हम कुल सिखाए दिया। जौन है दीदी हो, दोबारा अइहो तो हमार पतोहिया के ही भी तो ना पइहो तुम। गुड मॉर्निंग दुलहिन। अब का करी, सासू अम्मा है नहीं, आ मौसी गुड़ मांगत हैं। सासू अम्मा कहिन ना कि जौन ता हम कहबे ओत्ते करा करियो, या तो जाई लाए के दे दीजिए अपन सासू अम्मा, यहाँ तो बता दिया कि मौसी गुड़ मांगत रही, तो उनका हम गुड़ लाए के दे दिए रहीन। इसे गुड मॉर्निंग करें, कुछ बोलबे ना भाई, कहाँ जाई रही हैं ये? का भा दीदी, अकेले न बैठी है, पतोहिया कहाँ गए? अरे मोटका बहिनी, हम आए ना उनसे कहन गुड मॉर्निंग, तो बोलबो नहीं भाई कुछ, आ का जानी कहाँ चली गई। तो तुमहू जौन अंग्रेजी में गुड मॉर्निंग बोलत हन के जौन हवे न पढ़े लिखे कुछ हइये नहीं हमें, तो गुड मॉर्निंग बोलत हैं, कुछ गई हुई है कोनो कदर था ना करे फिर। हमरे एक बात समझ में नहीं आवत है, ये बम्बई में रहत ही मौसी तो गुड़ का करी हैं? हाँ, नहीं तो क्या जाने बम्बई बम्बई गुड़ न नीक लागत है तो न मिलत हुए, तो गाँव में आई है गुड़े खाए के मन भय हुए, ला हम दे दीजिए का, का करे खमका। ले मौसी गुड़। ई गुड़ के मांगिस तुमसे पतोहिया, जौन तुम गुड़ ले आयु है? अब तुमहिन तो कहो है मौसी, गुड़ मांगियो है तो गन गुड़ ले आन, अब कहतू ई का के मांगे रहा, तुमहिन तो मांगे रही है। अरे मोरी मैया हो, अब का करी दादा, हमार तो लागत है बहिनिया भाग लिया है हियाँ से, नहीं तो वो पगलाइन जइहैं ददई हो। हाँ, नहीं तो। देखत सासू अम्मा, मौसी आई भाई कहिन हमसे गुड मॉर्निंग, तो हम गन गुड़ लावे, और देखो दीते तो कहती ई का को मांगे रहा है, जबकि हम यहाँ सोचन तुम कहे रही हो कि जत्ता हम कहबे ओत्ते करा करियो, तुम रहबो नहीं भय, तो हम कहिन जाई चले मौसी के मन कहत होई खाए का। अब ये देखो तो मौसी की भी तो बोल रही हमें, कहती ई का को मांगे रहा है। ए दुलहिन, ले जा तुम इका धाय आओ जाए के गुड़ा। तुम्हरे मौसी गुड़ नहीं मांगे रही हमें। जौन है शहरन में गुड मॉर्निंग सुबेरे कहत है, जैसे हियाँ सब गोड़ धरत है, नमस्ते करत है, वैसे शहरन में सब गुड मॉर्निंग कहत है, ठीक है? अब इका ले जा तुम धाय आओ जाए के। हमका कौन पता जौन हवे नमस्ते मनई गोड़ धरत है, तो नमस्ते नहीं बोलती, जौन हवे गुड मॉर्निंग कहती हमें। हाँ, नहीं तो अंग्रेजी बोलती, जानती नहीं, हम पढ़े लिखे नहीं, हम तब्बो। ए मोटका बहिनी, जौन हवे खाना तुमहिन बनायु, आ चाहे अपने देवरान से कहि दिहु बनइहैं, तुम दोनों जनी में से बहिनी एक जनी बनायु, नहीं तो बहिनी हो का जनी का समझ लिया, का जनी का सब्जी उब्जी दाल वाली में डाल दिए, जौन का निकल मेर बनावे, हाँ नहीं तो। अच्छा दीदी, तुम परेशान ना हुआ, हमरे सब जनी मिलकर बनाई लीन करबे खाना वाना। हम जात रहिन नहा, छोटकी का जनी कहाँ है, लाई दुलहिनिया से कहि दी कि जा सब्जी चलाई दे। हे दुलहिन, किंजा सब्जी जौन है चलाए दीन करियो, हम जाए नहाए आई जाए ना तो जरी जाए, ठीक है? ठीक है सासू अम्मा, जाओ, हम चलाए द्याबै। तो चलाए दे सब्जी सासू अम्मा, कहीं नहीं तो बहिनी हो जरी जाए तो यह कहिए कि चलाउबे नहीं भाई। आ, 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 ले, ले, आ, आ, आ। आ, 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 ले, ले, आ, आ, आ। ई का करत ह दुलहिन? ई कढ़ैया लेके पूरे दो जन आंगन भर में काहे टहरत ह? हे सासू अम्मा, अबे तुमहिन तो कहा जाइत है नहाए सब्जी चलाई दी हो, तो वह सब्जी चलावत रहिन है। अरे मोरी मैया हो, पगलुआ के धई दिया बा बहिनी तुम हमका। हाँ नहीं तो नहकै हमरे मुँह से तुमसे निकल गवा कि सब्जी चलाई दी हो। देखा तो कौन मेर चलावत है सब्जी। देखा सासू अम्मा, अब न चलाइत, त कहती जरी के सब्जी चलाउबे नहीं भाई। अब बताओ, जौन हमार कढ़ैया गरम रही, लेकिन तुम कहियो हमसे चलाए दिहा, तब हम जरे के नहीं डेराने न। अब देखा पूरे अंगना भर हम चलाए दिहन, जरे नहीं दिहन सब्जी का। हमार हथवा भले थोड़ा बहुत जरी गवा, हाँ नहीं तो, अब तो हमारे ऊपर से ही परत हो। अरे दुलहिन, त यह मेर चलावे के नहीं कहिन न है। जौन है कलछुल पलटा कुछ लइके उसे सब्जी चलावे कढ़ैया के अंदरवा, जौन हवे जरे न पावत। कैसे जौन हवे, देखा हमरे सब बनाए थे सब्जी उब्जी, भात वात चलाइत है, वैसे सब्जी चलावे के रहा। देखो सासू अम्मा, चाची जौन है देखो नीकी बित्ते बतावत है, ई बित बताए गए होती कि जैसे भात चलावे जाते पलटा से वैसे सब्जी चलाए दिहा, तो हम चलाए दिहा, तुम कहे सब्जी चलाए दिहा, तो हम जाने चलावे कहे तो चलाए दिहा हम एक मारा। अरे मोरी मैया हो, हम हियाँ से निकल लेई दादा, हमका लागत अब हियाँ रहै भरे का नहीं हवे, नहीं हम तो पगलाए जाबे। ये मोटकी का तो हमका पता नहीं हवे, हाँ नहीं तो हमका पगलवा के बम्बई नहीं आगरा ये सब पठाई दिया है दादा। हे मोटकी बहिनिया, अब हम चलबे जौन है, लेकिन एक दाईं तुम्हरे पतोह के हाथे का चाय पी लेई। चहिया बहुत नीक बनावत है, बाकी तो और दादा पगलवाए के धई दिए। एह 20 रोज में जान पर हमार दिमाग एकदम चकरात है। हाँ नहीं तो। ए दुलहिन, तू कपटी ले आओ। ए मौसी सास, अतने दिन से तुम्हार बहुत सुन लिहन, ठीक है, लेकिन अब ई खबरदार, जो हमरे महतारी बाप के हम से का कुछ उल्टा सीधा बोले तो, हाँ नहीं तो। बम्बई शहर में रहत बोले का सहूरे नहीं है। तुम कपटी, तुम्हार महतारी बाप कपटी, तुम्हार खानदान कपटी, हाँ नहीं तो हमरे घर भर कपटी सपटी न बनाए, बताई देत है। अरे मोरी मैया हो, मौसी फिर बोल दी अंग्रेजी में दादा। हाँ नहीं तो जानत हई पढ़े लिखे नहीं है, तब का जनी का अंग्रेजी बोले लागत है। ए दुलहिन, ई का बोलत हो मौसी सास का अपने? का तुमका बोल दिहिन है बित? सासू अम्मा, हम इतने दिन से इज्जत कई रही ना, इका मतलब ई को थोड़ा भाई कि इनका मौसी के सास का जौन मन कहे तौन हमका बोल दिए, हमरे महतारी बाप सबका बोल दिए। हाँ, नहीं तो कपटी सपटी काहे बनावत हमें? बताओ भला, तुम्हरे सामने बोली है दुई कपटी, और के बदिया बतावत हो तुमके का बोल दिहिन हमें? हैं? ये इनका खानदान कपटी, इनका आदमी कपटी, इनका पतुआ कपटी, इनका मर्द कपटी, इनका नाती पोता कपटी, ये कपटी, हाँ नहीं तो। अरे दुलहिन, तुम्हरे मौसी सास का कहे का मतलब, टू कपटी का मतलब जौन हवे, दुई कप चाय ले आओ, हाँ नहीं तो। अरे त मौसी सास तुमका हिंदी में बोले के रहा, अंग्रेजी में भी तो काहे बोल दिया था कि लागे कि तुम हमका गारी दे रही हो, हमरे महतारी बाप का गारी दे रही हो। सॉरी, सॉरी मौसी सास, सॉरी, गलती होइ गई हमसे। अब हम ले आइत है। अरे नहीं, नहीं दुलहिन, अब हम ना पीबे चाय वाय। हमारे जौन हवे ट्रेन के टाइम होता है, हम जाइत जौन हवे अब अपने घरे, ठीक है?